सुनहरा ऑफर, आइए, आइए, आइए। उपरी का दाम दीजिए, सिलेंडर इनाम में पाइए। जी हाँ, जी हाँ, जी हाँ। आइए, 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 उपरी का दाम दीजिए, सिलेंडर इनाम ले जाइए। आइए, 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 आइए। आपके गांव में, आपके मोहल्ले में, आपके शहर में, आपके गली में, आपके द्वारे, आपके घर पे आ गया है, आ गया है। आइए, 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 हमारे ठेला गाड़ी के पास आइए, उपरी का दाम दीजिए, गैस सिलेंडर इनाम ले जाइए। खरीदिए, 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 भारी मात्रा में खरीदिए उपरी, तभी आपके घर में चूल्हा जली। लागत है दुपहरिया में। आइए, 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 एक तसला उपरी खरीदिए, गैस सिलेंडर इनाम पाइए। उपरी का दाम, गैस सिलेंडर इनाम। अरे बाप रे, ई का कहत है? कई दिन से लाइनौ लगाए हैं, मिलतौ नहीं बाटइ। हाँ, ई का गोहरावत बाटे? अगर ई उपरी खरीदे पर गैस सिलेंडर इनाम देत बा, तो चली लाइन लेई। आजकल कहूँ मिलते नहीं, का बताई। अरे ए भैया, ए रुका, रुका, रुका। चली ले लेई, नहीं मेहरारू आज खाने न दे। 2 दिन होइ गया भैया, वही लाई चिवड़ा चबाए हुए। सब सोवत हैं, आगे चले के पड़ी। आपके गांव में, आपके शहर में आ गया है, आ गया है। उपरी का दाम दीजिए, गैस सिलेंडर इनाम ले जाइए। अरे का हो भैया, बतिया सही है यहाँ, हाँ? अरे कवन बतिया हो? अरे उहै बतिया। अरे यार, तू तो छिनारा वाला बात कर पूछत हा, ऐसे ऐसे इशारा कइके, हाँ? उहै बतिया, उहै बतिया, जैसे केहू मेहरारू वेहरारू भाग गई रहा है, हाँ? उहै बतिया। अरे नहीं भैया, हमार कहे के मतलब है कि जवन चिल्लात हा। ए, होश में बोला, चिल्लात नहीं, अनाउंसमेंट करत है, अनाउंस। देखत है, लाउडिया स्पीकर है। एका लाउडिया स्पीकर नाही, लाउड स्पीकर कहथिन। हाँ, हाँ, तू मुंह बंद कर ले पहले, नहीं माछी घुस जाई। अरे जवन माइकवा में बोलत हा, सही है यह है? मतलब अबे तक का सुना, काने से बहिर रहे का? अरे नहीं, एक बार और बोल दो। देखो यार, मूड जिन पिरवाओ, समझे कि नहीं? ले खोल लेव, नहीं जाओ। अरे भैया, जवन बेचत हा, ओकर खुल के स्कीम बतावा, स्कीम। तो लेव सुनो, एक बार और बोलते हैं, दोबारा जिन पूछा, नहीं पटक के मारब ही। सुनो, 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 आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके गांव में, आपके शहर में। ए भैया, ए, शहर नहीं, गाँव ही है। तू यार एक नंबर के चुगलखोर लगत हा, हाँ, तोसे लगत गाँव परेशान होई। हमका बोले देव, का दिक्कत है तुम्हारा? जब शहर नहीं है तो शहर काहे बोलत है? हमरे मीनू में बा। अच्छा, अच्छा, बोला, बोला। बोला, बोला, बोला। है के कमरिया। अरे यार, ई का बोलत हा? अरे तोहई तो बोला, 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 बोला। हमका याद आइगा, सुबेरे रील देखत रहे, ओमे जैसे चालू करे, कहा तो बोला, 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 धई के कमरिया पीस दिहल राजा जी। सुनो। सुनाओ। आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में, आपके गली में, आपके दरवाजे के सामने आ गया है, आ गया है, आ गया है बम्पर लकी ड्रॉ ऑफर। उपरी का दाम दीजिए, गैस सिलेंडर इनाम में पाइए। आइए, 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 हमारे प्रचार गाड़ी पे आइए, स्कीम को समझिए। हाँ, एक तसला उपरी खरीदिए, गैस सिलेंडर इनाम पाइए। हाँ, वही के काम के बात बोले हो। एक बात बताओ, ऐसा है, अपने वादे से मुकर तो ना जाबो? वादा तेरा वादा, ना बोलूंगा मैं ज्यादा। अरे यार, तुम हंसी मजाक ज्यादा करत है, धंधे पे ध्यान नहीं देता है। ए, तू हमार भौजाई ना लागा, समझे कि नहीं? हाँ, बताओ फटाफट स्कीम। स्कीम यही है, उपरी खरीदो एक तसला, गैस सिलेंडर मुफ्त पाओ। हाँ, इनाम। कुल मिला के यही है, उपरी का दाम दीजिए, गैस सिलेंडर इनाम लीजिए। अरे यार, स्कीम तो समझ नहीं आवत बा, हाँ? बतावा ला, केहू उपरी बेचे और गैस सिलेंडर दे। हे सुना, तोहका लेक हो तो लेव, नाहीं तो यहाँ निकल लेव, लान थरानी मत पेलो, समझे कि नहीं? अरे यार भैया, एमे कुछ दाल में काला बा। हाँ, काहे से कि उपरी के साथे गैस सिलेंडर आज तक कहाँ मिले? हाँ, बतावा ला, सुबेरे से लाइन लगावत हिन तब मनई के मिलत है। 2014 के पहले के याद होइ गए ताजा। अब होइ गया भिखारी, पहले रहा राजा। हमहू 2014 के पहले लाइन लगावत रहे भैया हरा, 2 दिन, हाँ, 2 दिन छुट्टी मारी, 2 दिन के दिहाड़ी चली जाए। अच्छा बताओ, एक तसला उपरी लेबे तो सिलेंडर देबा ना, मुकर त ना जाबा? अरे हाँ यार। हम ऐसे कैसे मानी? स्टाम्प पेपर लिखवाई लो। अच्छा, वो सब तो ठीक है भैया, लेकिन बताओ कि एक तसला उपरी कितने के देबा, जौन एकरे साथे गैस सिलेंडर इनाम देबो? एक तसला उपरी 5000 के है, ओकरे साथे गैस सिलेंडर इनाम। तो भैया, यही उपरिया में पर्ची उर्ची नहीं डाले हो कि गैस सिलेंडर निकरी कि ना निकरी कि खाली रहे? नहीं, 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 एमे कोनो संकोच वाली बातें नहीं बा। अरे, यहाँ का बटत बा हो? अगर इनका बताई देब कि उपरी के साथे गैस सिलेंडर मिलत बा, तो हमका तो ले लेने ही। हाँ, इनसे झूठ बोल दे। अरे, यह उपरी लकड़ी डिंगरी बेचा या यहाँ और का? हाँ, अब पुराना सिलेंडर खरीदत हैं। नहीं, नहीं, हमका तो कुछ और समझ में आए। ए भैया, ए, पहले हमका देव। कंफर्म बा ना? लेकिन एक बात है, बिका हुआ माल वापस होई ना, चाहे जौन होइ जाए। हाँ। हमहू कहत है, बिका हुआ माल वापस ना होई। सोच लो भैया, एक बार अगर उपरी खरीद के सिलेंडर ले लीन ना पैसा दे के, और ओकरे बाद अगर तू कहो, तो फिर एक शर्त बा। कौन शर्त? वाह, वही पेड़े के नीचे एक खौराहवा कुकुर बैठा बा। हाँ, जे अपने बात से मुकरी, ओकर पिछवाड़ा चाटी। हाँ, हाँ, ठीक बा, बिल्कुल ठीक बा, हमें कौनो दिक्कत ना, हमका मंजूर बा, हमें मंजूर बा। ले आओ भैया पैसा फटाफट। यहीं रुका रहा, अब्बे लेके आवत है। हाँ भैया, का बेचत हा? ऐसा है, ये जौन आँखी के ऊपर करिवा ढक्कन लगाए हो ना, एका उतारो आ देखो। हाँ। अरे यार, ऊपर ही दिखात बा, तसला में भरा बा, एक ठो इंडियन के गैस सिलेंडर बा, एकदम सील पैक। अरे, इतनो नहीं आन्हर रही। मतलब कि तू माना था कि तू कुछ आन्हर रहा। एक तसला ऊपरी खरीदो, इनाम में पाओ सिलेंडर। अरे लो भैया, एकदम करारा नोट है, 5000। हाँ। हाँ, एकदम बा, बढ़िया बा, बढ़िया बा। ऐसा है, हम प्लास्टिक वाला ना लेब, ये चद्दर वाला लेबा, लोहे वाला। ठीक बा, ले लो। चल भैया, ऊपरी तो रख दिन। अब यही गैस सिलेंडर बा भैया, लई ले चली फटाक से, हमार मेहरारू खुश हो जाई। ए भैया, ए, ए, रुको, रुको, रुको। का भो? अरे भैया, 5000 के एक तसला ऊपरी लीन है, तो सिलेंडरवा इनाम में तोहई तो बोले रहो। अरे हम देत है ना सिलेंडरवा। लेव भैया, ई लेव तोहार इनाम वाला गैस का सिलेंडर। अरे ले, एका पकड़ा, मुँह जिन बावा और निकला यहाँ से। अरे भैया, एका का करबाई? ई दू ठे पहले से पड़ा बाटे, हाँ? भरावे में बड़ा दिक्कत होता। हमका ई ना चाही, हमका ई चाही, ई तू दिखाया है। अरे यार, एका हम तोहका कैसे देते? ई खाली बाटे, हाँ? हम खुदे लेके जाते ही भरावे परे ठेला पे, हाँ? क्यों मिलत नहीं बाटे? तू हमरे साथे धोखा करे, जनते हो ना, बहुत खतरनाक आदमी है, बहुत खराब है। अरे बतावा जी, तोहर सकलिए देख के लागत बाटे, हाँ। पैसा है 5000 हमार देव, ई एक तसला ऊपरी, ई छोटका बाटला, ले लो, ले लो, ई सिलेंडर हमका ना चाहिए। हाँ, अरे यार, ई तो सूरत, गुजरात, बम्बई में बहुत चलत है। हम कुछ नहीं जाने। अरे यार, तू दिखाया एका, और दिया एका। हाथी देखे हो, हाथी? हाँ, हाँ, देखे तो है। तू ना देखे हो का? उहे कहते हैं, हाथी के दिखावे के दांत और रहत, खाए के और रहत है। ई सिलेंडर हम खुदे भरावे बरे ले जात ही। और हाँ, तू का कहे रहा? जे अपने वादे से मुकर जाई, पेड़े के नीचे खौरहवा कुकुर जवन बैठा बा, वही पिछवाड़ा चाटी। का बा? तू अपने वादे से मुकर गयो, तुम चटबो? अरे बाप रे, ये तो बाझ गए। हटा, हटा, हमका जाए दो, धंधा करे दो, धंधा। चल भैया, आज के दिहाड़ी निकल गई, 5000 के जने चूना लगा लियो, काम हो गया। अब दूसरे गांव में चली थे, अब पेशाब लग बा, पेशाब कर दे फटाक से बस। ई साला डायनासोर जैसा मुंह लेके हमका ऐसा चूतिया बनाए के गांठ लेत 5000, एक तसला ऊपरी देत, ननका बार गैस सिलेंडर देत हमका, बतावा, ओसे का करबै हम, हाँ? ए, गा है पेशाब करे, हम गांठ देत है इनका सिलेंडर भाई। चलो निकलो। अरे बाप रे, वजन बहुत बा। हाँ, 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 हल्का होइ गए, अच्छा लगत बा। अरे बाप रे, कौन गैस सिलेंडर लेके भागा जाता? ए भाई, ए, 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 दे दे, दे दे, नहीं मेहरारू खाना ना दे। ए भाई, ए, अरे दे दे भाई, दे दे।